हे, सुना दिया हो? देखिएगा, बहुत मजा आएगा। ले पकड़। ई का है बताइया? अरे नौकरी मिल गए हमार। काहे मा? बिजली विभाग मा। अच्छा, सही? अउ का, फटाफट कपड़ा निकालो, हम नहाए के आइत हनो, खाना वाना रखो, आज से हमार ड्यूटी है, साहेब आवत हैं, जल्दी जाओ। ठीक है, ठीक है। सुनत हौ, आज तो कौनी तिना हम चला लीना, मुला काल से उठ के सुबह टाइम से खाना बना देउ, हम जाइत हना, ठीक है? ठीक है, जाओ, मन लगाए काम करेउ। अरे ठीक है, परेशान न हो तू। ये गाँव में इतने बिल बाकी है, सब लाइन काटो। यार, इतने दिन से हो गए, बिल नहीं जमा करता है कोई। साहेब, इनके राम सजीवन, मंगल राम, गंगा राम के बचा है, या सामने वाला घर उन्हीं का है। ओए लाइनमैन, जा लाइन काट। अरे लाइन काट, हम देख लेबे। साहेब, गंगा राम के यही घर आए। अच्छा। 22,500। ओए, लाइन काट इनके। बिल नहीं जमा करते, खाली बिजली यूज करते बस। लाइन काट। साहेब, काटित हन। हाँ, तो लाइन काट, काट, लाइन काट। साहेब, सिट डाउन लेहा, हाँ? हाँ, लेहा, तू काट दे। और ना रे, हमार लाइन काटत है। कैसे पूछ के लाइन काटी? आए, बताओ। कैसे पूछ? साहेब। ए, वीडियो बना, वीडियो बना। बनाओ साहेब, वीडियो बनाओ। बनाओ इनका वीडियो, आज विद्युत विभाग में जाए साहेब लाए। जम के धुलाई हो रही है। तो भाई बहुत मारा, अभी हर महीना बिल जमा करता हूँ, बता दो 22,000 आएगा। तुम्हें देखे हम। चलाओ। साहेब, ई का भाई होता है? अरे तू परेशान ना हो, इसे भोगा कर, ठीक है? इतना मेहनत करत रहो, एक दिन हमें पोस्ट पहुंच जाबो तुम। अगला कौन नाम आयो? राम समुझ है साहेब। कौन घर आए? यही वाला है। अबे साले। चल, जा लाइन काट जाके। अरे साहेब, रहा दे तो। जाओ, काट के आओ जाए। साहेब, देखे रहे हो। अरे तो जाओ महान ना, जाओ काट के आओ। अभी खा चुका है, अब क्या होगा? केहू है? किया है भैया, ई कावा करत हमने मीटरवा में? फ्लैट हो गया ये तो। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। ई बताओ, काहे मा लइनिया काट देहो? गलती होइ गई, हमें पता नहीं रहन कि तुहार घर जोड़ दी, हम परेशान ना हो। सही मालूम नहीं रहन, नहीं तो हम कोनो दिक्कत नहीं रही, काटित ना। अरे यार, तो कति देर लाइन काटे में लागे, इतना काम करबो? जल्दी काट के और को चले का है? हाँ साहेब, आइत हन भाई, करो। गए यहाँ पे भी। अरे वाह साहेब, ओके लाइट पकड़ ली। अबे चल, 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 देखियो। अबे जल्दी लेके चल, डॉक्टर के यहाँ का। साहेब, हमें नौकरी छुड़ा दो, हमें नौकरी नहीं।